सारे, हमार घर दुआर छोड़ के भाग जाए यहाँ से। अरे लागा मारे। ये देखा। अरे। ए भाभी, भाभी, मंदोदरी भाभी, बहरवा निकला। मंदोदरी भाभी। का हुआ है देवर? अरे भैया नाहीं हन का घर में? नाही, नाही बाटेन देवर, चला आवा अंदरवा। अरे चला, चला, चला। अरे मंदोदरी, मंदोदरी, अरे मंदोदरी। का? कुंभकर्ण। का? अब बतावा, हमरे पीठ पीछे ई होत बाटे। बतावा, ये हमार मेहरारू हइन, ये हमार भाई यहाँ। अब बतावा। अरे निकरबू, अरे निकरबा बहरवा। ए मंदोदरी। का है? हाँ, तू अकेले निकरत बाटू? हाँ, कहाँ हो कुंभकर्णवा? का भैया? सारे में भैया कहत बाटा? हाँ। आ, का वो अंदरवा करत रहा तू? अरे कुछ ना करत रहे, भाभी से पूछ ले, पंखा बिगड़ी रहे, उहे बनावत रहे, भाभी लाइट देखावत रहे। सही कहत कि ना भाभी? हाँ। अच्छा भाभी लाइट देखावत रही ना, केवाड़ा बंद कइके। ए यार भैया, तू फालतू ही शंका करत रहत है हरदम ही। अरे सारे काहे ना शंका करी? हाँ? आ तू ससुर हुआँ जौन है पंखा बनवत बाटा, तो कहाँ पंखा बिगड़ा रहा? बिगड़ रहा ना भाभी? हाँ। हाँ? हाँ, बिगड़ रहा, देख ला, पूछ ला। पंखा का बिगड़ा रहा? बिगड़ी रही। कब बिगड़ी रही? जाके दिखता ना कब बिगड़ी रही। अच्छा। हवा कम देत रहन ना? हाँ। अगर घर में पंखा बिगड़ा रहा, तो हमसे ना कह पाऊ? अरे तू बाजारे चला गवा रहा, तोसी का खातिर बहुत गरमत रही घर में। अच्छा, गरमत रही, हाँ? यही नाते केवाड़ा बंद कइके और चला गया पंखा बनवाए। अब भाभी लाइट देखावत रहे ना? देखावत रहे नहीं भाभी लाइट? हाँ। पूछ ले, हाँ? अच्छा, ये बतावा, जौन गेहूं पिसावे के रहा, का भवा? तू ना जा सकते, वो का कर रही है जाके? अरे, इतना बड़ा होइ गया हा का? दूध पियत बच्चा हा का है? आटो ना पिसा सकते? हम चक्की ना देखे ही कहाँ बा। ओ हो हो हो, चक्की ना देखे हैं। अरे बाप रे बाप। हाँ? अब वो चला गया है, अब पंखा बनवाई, अब लाइट देखावे। हाँ? एका सहूर बाटइ? हमका उल्लू बनवाते हैं, पहाड़ा पढ़ावत बाटा। हमका पता नहीं ना। पूछ ला भाभी से, हम पंखा बनवत रहे कि नहीं? बताओ सही सही भाभी इनका। हाँ, पंखा बनवत रहा। कब्बे से आए, 10 आखर बोला तब जाके निकला। सुनात ना रही, पंखो बहुत खरखरात रही। मारब सारे भाई एक हाथ। हमका कुल पता है तो के बीच में का होत बाटे। का होता है? ओका हम बताओ, रुक, रह जा, बताओ हम तोका। भाभी, अब लागत है भैया के शंका होता है। हाँ देवर, रच के बच के रहा। चला, अब भैया गए ना आटा लाओ, चला फिर अंदर चला। हमका भेजे यही आटा पिसावे, हाँ? और ओका सारे के एक ठी भाई है कुंभकर्ण, ओका ना भेजी, बतावा। अरे जल्दी चली, नहीं तो नहीं का का होत होए वहाँ, हाँ? उधर के ऊपर विश्वास नहीं ना। क्या बताई, हमेशा ऐसे भैंसी से परेशान होके बाटी। का रावण? हाँ। कहाँ गए रहे? अरे आटा पिसावे गए यार भैया। अरे जल्दी जा घरा, ना गुटुरगु होता है। अरे भैया, कथा गुटुरगु हो? अरे गुटुरगु, आ भैया, तो आ नहीं हुआ गुटुरगु। ए, चुप रहा ना तू, बात करते हैं। अरे मंदोदरी, मंदोदरी! का? अरे कुंभकर्ण, कुंभकर्ण! को भैया? ये दोनों अंदरवा फिर का करत हा? बतावा, हम काव रच के चला गए आटा ले आवे, इतन फिर घुसरे गुटुर करत हा। अरे निकरबू, निकरत है कि ना रे? अरे निकरबा? अरे का है भैया, कहाँ चिल्लात है? का बा? का भा भाई? अबे पूछत हूँ का भा? अब का करत रहू अंदरवा? अरे भैया, वो करंट मारत रहन, तरवा दुनू अलग अलग रहन ना। अच्छा। स्विच लगावत रहे। अच्छा, अच्छा, स्विच लगावत रहा। हाँ। आ तू? अरे टेस्टर हेरत रहन, गरम मिलत ना रहे। अच्छा, तू स्विच लगावत रहा, अरे टेस्टर हेरत रहे ना। हाँ। सारे, हमका ही नाते पठवा आटा ले आवे क्या? हाँ? अबे गाँव के मनई मिला रहे ना कुंडी पे, और वो बताए ना, का रे सारे, तोरे शर्म नाहीं आवत, अपने भाभी के हाथ पकड़त है? अरे हाथ पकड़ रहे, गिरे जात रहे हम स्टूलों पर से। हट, हट, सारे, हमार घर छोड़ के चला जइहीं लागे, बताए थे। कहाँ जाइए? अरे कहाँ जइहैं? हियाँ रहे हम, हमरा खोपड़ी तूरे खातिर, परेशान करे खातिर। आ तू, हाँ, खाए खाए गदही होई के बाटू तू, हाँ, तोरा शर्म ना बिल्कुल। अपनो खात हैं दिया घर। हाँ। ये बताओ तानिया। अच्छा, जब देखे तबे देवरा के लिए घर में घुसी रहा तू, शर्म नाहीं आवत तोरे। अलग बिगड़ी रहे हुए बुलावत रहे ना। अच्छा, हमका तो नाहीं कहा तू कि हे ई बिगड़ब, हाउ बिगड़ब, चल के बनाई दे। तोरा सहूर हुआ है बनाए देबा। अच्छा, सारे तोहरे बड़का सहूर बाटइ। का? हाँ? तू ये गोरू बछरू और घर दुआर देखा बस, और कुछ जिन देखा कर। ज्यादा जिन बोला करा, ठीक है? हाँ? एकदम परेशान हो गई बाटी हम। भाभी। बतावा, हट, हट, हट। सारे हमार घर दुआर छोड़ के भाग जाए यहाँ से। अरे लागम मारे। ये देखा। अरे। ओकर आगो सही रहा। तो का कर रहा है खोई? ठीक से रहा, ना जान लग, घर छोड़ निकल ला तू। जल्दी चला भाभी। यहाँ देखा या। अरे बेशर्म, नालायक, कुत्ता। भाग जा यहाँ से, भाग। तू कहा था हमार घर तो छोड़ भाग जा। तू जाता कि नहीं? जाता कि नहीं? अरे जाता ही। भाग। चला, हल्का दिन देखा है। अरे बाप रे, घोर अत्याचार, घोर अन्याय।